बहू तैयार हो जाया, बहुत लोग गाँव को औरतन लोग आवे वाली हैं आज पतोह देखा, तो तनी से तैयार होके मेकअप वेकअप करके तनी बढ़िया से आयु। सभी लोग देखने आ गए हैं। सीटी दे दिया आपने साहु, जब बोले नहीं बाहर। ए बहू, आओ, औरतें आ रही हैं देखने के लिए, गांव की महिलाएं आ रही हैं देखने के लिए, आओ जल्दी से। ना जानत हऊ, हमरे पतोह आए, देखे गे रहू कि नाहीं? आओ, आओ, देखने आ रही हैं। अरे दीदी, तू ना जानत हऊ, उनकी पतोह आए रही है। अरे हम तो ना जानत नहीं बहनी, चला पड़ोसिन की लेके चले जा देखी। अबहीं कहीं ना आई रहू तू। अभी ना ही गई रहे, अभी तो काली भी ना आई है। चल देखिए। हाँ, का? हाँ? अरे उनके उनके घर पतोह आई रहे, देखे गए रहे। हाँ। नाही बहिनी, पतोह देखे के टाइमे ना मिलल, का करी? चलो तू काम धंधा में रहू, चलो देखी आओ जो पतोह। चलो देखे। अच्छा, कहा तू लोग तो चला। कुछ लेबू उबू पैसा वैसा? आ जाए तो महंगाई इतना बा, वैसे देख लेवल जी, चला। पतोह के देहे रही कि नहीं? हमरे पतोह के ना दिहे रही। तोहरे दीदी देहे रही? अरे बहिनी, मोरो पतोह के कुछ नहीं दी रही। अरे। चला, जब वैसे देखी तो वैसे हम देख हमारे लगे तो हमार तो बहिन पतोहिए ना आए, लेकिन दई देती अगो अड़कई। चला बहिनी, हम पर्स ले लिया लोगन, नहीं में से पैसा वैसा ले लिया। हाँ, पर्स वर्स ले लिया। ले, पर्स। हाँ, ले ला, पर्स वर्स ले ला लोगन, चला देखिया। चल बहिनी, तो चला, चला, चला। पर्सवा लेहे रहा, लेकिन दिहू जी। हाँ, ना, हम अच्छा, ना दिहू तो का दिहू? ठीक है, जैसन देखल जाए वैसन दिहल जाई, और ना देखल जाए तो ना दिहल जाई। हाँ, बड़ी बहिनी पतोह है। तब का? अरे, कहनी तो अब से तो हम इंतजार करत हैं। अब जाए के तो ये बड़ी चटकू। अरे अम्मा, हम सही आए दुलहिन देखे। हाँ। दुलहिनिया कहाँ? दुलहिन तो हम का लिया के बैठल देखत। अरे मोरे बापा, दुलहिन खटिया पर बैठी रही। जोत है कि अब लोग आई, अब लोग आई। ई दुलहिनिया का कहिया के आई ने आप? अरे अभी चार दिन होत है। अरे मोरे बापा, ई खटिया पर बैठी रही। हाँ, आजकल इहे रिवाज है, सास के बगल में बहू बैठत है। अच्छा, तो गौना आई है कि अनौनी पठौनी? नहीं, अनौनी पठौनी कहाँ, गौने आई है। अरे गौनी आ रही, मोरी बहिनी बतावा, सास के बगले बैठल बा हो पतोहिया ते। अरे कहाँ बहिनी, ढेर दहेज वहेज लेके आई हूँ। आजकल का रिवाज है कि सास के बगल में बहू बैठेली। अरे बापा, तो सास के कुछ में समझबे ना करी। कलयुग का जमाना ऐसा है, बहू सास को जरा नहीं भाती है। सास उठ कर झाड़ू लगाती है, बहू देखने को चली आती है। जरा झटके से, जरा साफ से झाड़ू लगा बुढ़िया, क्यों गर्दा अधिक उड़ाती है। अरे बहिनी, बहुत बहुत जमाना खराब है, औरू अगवा सुन ला आ सचेत हो जा बहिनी। तनी अपने पतोहिया के कह दे जाए पानी उनी लियावत कुछ। तनी पानी उनी लियाइबू? जा दुलहिन, तनी पानी उनी लियावा। दे दा लोग, गाँव के मेहरारू वाली का कहिए, उनका पतोह जौने आइल, तनी पानी उनी नहीं पूछलक। जा दुलहिन। जा तनी सब पानी लेके आवा। जा। बड़ी गबर बा दुलहिन। और का, उ कपारे पर बैठा। अरे ए दीदी, तो बड़ा ठगा गई जी। इतना केहू के गोड़ लागल, न कुछ कैलस। अरे मोरी मैया, बिहान के कही है सासू माई, खाना बनावा, हम खाई। अच्छा तो दीदी बताओ, तोहर सेवा वा करत है? अरे कुछ नहीं करत है। तब काहे के उठा लिया? पैर ओर में दर्द होई तो कहे कि दवाई खा ला। अरे दीदी, दवाइया देत बताई ने। हम दवाई खुद हम जानी ला, तो हम दवाई लेके खा लेले, का करी, अब के जाई कहे। सुने दीदी, एकरे नाते हमसे पतोहिया के हटाए है, कहो दीदी, कि ओकरे आगे अगर हमसे कुछ बताए दीदी के, तो उ सुनी ले, झगड़ा करे लागे, कार्य सिखावे, तो ऐसा है दीदी, इतना कपारे पे मत चढ़ावा, चढ़ा दे तो बाद में आजकल चढ़ा चढ़ावा पहले ही से सब आवत है, कुल पहले ही नैहरवा का छटल है ई सब। कपारा पे अपने जिन नैहरवा का छट के आवत है। अपने कपारा पे जिन बैठावा, इहे हमसे कहत है। अरे तो का करबू, कपारे पर लइका बैठावत हो। चुप रहा बहिनी। दीदी के पतोह बाटे जवन सेवा हमार पतोह बहुत अच्छी है। हमार पतोह बहुत अच्छी है, रच के पतोह पौली है बहिनी। दहेज ना लिहू, ई तो दहेज में झिलाई लिहू, तबे नहीं के कपार पर बैठा। कहो, तसे के कहला दहेज लेवे के? एको पैसा दहेज हम ना ठीक है, दहेजवा लेके चल जइया, सेवा मत करैया, जब ऊपरा जइया तो लदले जइया रुपया रुपया। दहेज एको पैसा ओकर माई बाप कहला हम दहेज देवे लायक नहीं, हमके चला लड़की ठीक ठाक रही। तब वो इतनी चढ़ बाकी है। उ रंजू दीदी है, इनकर पतोह, इनकर बेटवा लव मैरिज किहे बा, लेकिन त जवन इनकर सेवा करत है, बहुत सेवा करत है, गोड़ ओड़ सब बहुत मिसत है। अरे बाप रे बाप। अब हमार तबही बेटवा हमरे बियाह नाई अब इनका तो पता ही दीदी नहीं। तोहरी की नाई हम ना करब, झगड़ा नाई लगावत है कि कपारे पर अपने बैठाई। दहेज वहेज मत लिया, बिना दहेज के लिया या लड़की, अच्छे घर का पढ़ल लिखल लड़की ले। करी पढ़ल लिखल है, सुंदर है, ठीक ठाक है तो कोनो, लेकिन अब ओकर चाल खराब बा तो का बताई? पानी लियावे गए, वही रहा ले आए, तो सूत गई का पनिया लिया? नहीं, हमें लागत ना, हमसे ए दीदी, हमसे जौन कहे है ना कि कपारे, ए दीदी, हमसे जौन कहे है कपारे बैठा लगत है इनका पतोहिया रिसिया गई। तकलीफ होई गई है चिचिया। आवा, कम से कम सबके दिखाई दे, पतोह देखे आई। हाँ, आवा दिखाई दे, बोला दीदी, ओकरे बाद हमसे चाहिए अपने घरे। जब घर में मीठा पानी है तो का लेके आई? हाँ। नहीं दीदी, पानी उनी ना चाहिए, आवा दिखाई दे। काहे बैठे थे दीदी? जब इनके घरवा में कुछ रहता लेके पतोहिया ना आवा। नहीं, ऐसन बात ना बाटे। अरे, उ पतोहिए गमरोर बना दे। अरे, कुल भरा बा, मिठाई, गटर, ओरी चीनी, कुल भरा बा। ए, चुप रह लोगन, पतोहिया आ गई, रिसिया गई, दीदी के बड़ी मार मारी, चुप रह लोगन, चुप रह, चुप रह लोगन, सबे चुप हो जा। बड़े दिन के साथ। हाँ, बड़ी देखो, हमने के अपने घरे चली। चला, देख ला, इधर करा। तक। हाँ भाई, बड़ी गबड़ी वाली ताकत बा, ए भाई। ताकत देखा, यही तो ये बड़ा गब्बर पतोह। हाँ, सताओ बहिनी, लजात। अच्छा, ज्यादा बहिनी, अब का करबू? हमार पतोह देखले रहलू, त हमके 1 रुपया देले ना रहलू। उधार देखलू, उधार देके जाती। तो हम तुमसे पैसा तो ना मांगत है। नहीं, जा अपने अपने घरे लोगन, हमार पतोह जैसा तो का तोरे घरे में सब रहे आयल है, अपने घरे में जाते। हमार पतोह जैसे वैसे ना, हमारी चल, ए बहिनी, चल अपने अपने घरे चले जा। ज्यादा है बहिनी, ज्यादा जब उनके पसंद बा, उनका पतोह चाहे लाते से मारा, चाहे हाथे से मारा, हमन के का पड़ल, चल अपने घरे। चल। जब गौना आए बा, त कौनो लड्डू उड्डू देबू, मीठा उठा कुछ? अरे, अब पहुँचाए में जब गौना आए, त हम बहने परसों नाउन बोलाए, तब न भेजवाई। तो चलो अपने घर जाते हैं, सबके। अच्छा, राधे राधे, राधे राधे। बहिनी दुल्हनिया गोड़वो ना लगल। और ककाऊ लागे कपारे मैया, ऐसन दुल्हन हम ना देखनी। ए सुषमा दीदी, हमार पतोह जमन लायक क बा, केहू चल जाए, बहुत आदर भाव करत है। अरे बहिनी, इतना दहेज लिए तो का पतोहिया आदर भाव करे? इतना दहेज का करे लली, त बुढ़ौतिया में लात खइहैं का पतोहिया? उ लाते खइबे करी। देखत नहीं, हमसे कहे है कि बड़ी गब्बर है। जा पानी लिया, उठते ही नहीं रही। देखो। जानत पनियो ना लिया, लाके बैठ गई। अरे गबर गबर ढीठ बा शुरुए का। टकर टकर ताकत वैसे हमरे से एक राज में देखत हो, आँख में। अरे बहिनी, बड़ा बढ़िया, भले कुर्पे मुँह देखाई न दी। जाए दा, जाए दा, वो पछतावा होत मुँह देखाई दे। जाए दा, राम राम, राम राम। ये राम, कपड़ा वपड़ा उतार के धर ले। बंद हो गया, 7-7 मिनट का हो गया। हाँ, चल। 1 रुपया ना दो, कोनो बात।